दिन होइ गए रहा, घाम का तो नसीबइ नाई होत रहा। आज तो बहुत बढ़िया घाम निकरा है, बहुतइ बढ़िया। आजकल तो रोज घमवा ऐसा बढ़िया बढ़िया निकरत बाटे। आ कुछ दिन पहिले तो यस बादरी, यस कुहेसा, बाप रे बाप। अब गर्मी लागे लाग, अत्ता दिन ठीकै रही यार। बड़ा अच्छा लागत है, ऐसा रहो भगवान, ऐसा सूरज भगवान उगा रहो हमेशा। या भैया बाबू लोग, तहरे सबसे बताई दीत है आज, जानत हो, हमार एक ठो सिकरेट है। अरे सिकरेट ना जान जाओ, सिगरेट, सिगरेट। उ ना, हम ठंडिया में जल्दी नहातइ नाई रहन, एकदम ऐसा बदबू करे लागत रहा शरीरिया। का बताई, अगलिया बगलिया के मनई बैठा नाई चाहत रहा, लेकिन 10 दिन से रोज नहाइत है, रोज नहाइत है। पूरा ठंडी बीत गए, लेकिन साल स्वेटर तो उतरतइ नाई रहा जल्दी। उहे जब मुँह धोवे के रहे, तब उहे साल उठाए के ऐसे टांग देत हन अरगानी पे। नाई तो चौबीसों घंटा ऐसे सलिया लपेटे रही और स्वेटरवा पहिरे रही। जल्दी धोवे के नाई दियत रहन, बताओ हाल कि धोए दिए। धोतिन त ठंडियाते नाई कुछ देर, इना ते धोहू नाई दियत रहन। जानियो, ऐसन हमार बुरी स्थिति रहा ठंडिया में, लेकिन आजकल तो एकदम साफ सुथरी बन गए हैं। हम ना गर्मी केतनउ बर्दाश्त कर लेब, ऐसा छक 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 पसीना निकरी, लेकिन निकरै दियो, हमें कुल बर्दाश्त है, पर हमें ठंडी नाई बर्दाश्त है। पूरा उहे तो कही था ठंडी बीत गा, जिज्जी यक्का दिन नाई नहानी। लेकिन भैया बाबू लोग, अबहियो थोर थोर ठंडिया बाय। सुबेरवा ना ऐसा सिहरावन सिहरावन ये ठंडिया लागला, ज्यादा नाई लागत, लेकिन थोर थार लागला। इहे मना कहा था फिर से लाओ स्वेटरवा पहिली, लेकिन रजाई में घुसी रही था ना, ततना ठंडी उंडी नाई लागत। लेकिन नहाए के मामले में बहिनी, अबही तो हम कच्चा है, ज्यादा रोज नाई नहाई, 2-4 दिन पे, 5 दिन पे, 10 दिन पे नहाई लीत है, लेकिन डेली नाई नहाई। जाओ मोटको भैंसियो, जतनै मोट शरीर लिहे हू, वतनै मोट दिमाग पाए हू तू। अम्मा हो। का हुआ रे दखिनहिया? पनिया गरम होइ गा है अम्मा, जाओ ना हुआ नहाई लियो दो चार लोटा। आज 4 दिन तो होइ गए आज कल के। ए दखिनाही, ज्यादा अकिल ना लगायू, ठीक है? चाहे 4 दिन हुए, चाहे 5 दिन हुए, जब तक थोड़ थाड़ ठंडी जौन बचा हो, उहो नाई खतम होइ जात, तब तक रोज हम नाई नहा सकित, त नाई नहा सकित। ई काव कहत ही अम्मा, एतना घाम निकरा बाटे, मनई खड़ा कइ दो जो घामे में 2-4 घंटा, त मनई त जरी जाई। आ तू कहत ही कि ठंडी बा, कौनी वैसा ठंडी बाटे? फिर उ बुद्धि लगायू, हाँ? बहुत जानमती होइ गयू का? जाने पावत हो अपन सीध कायदे से काम काज करो, हमरे में ना बाझो, हमरे पीछे पड़ी उभर ना, बस चली जाओ कह दी था, जानियो? अजब बुढ़िया, तहार ऐसी तैसी हुआ, नहाओ चाहे उखरी पड़ो, हम का करे जाए के पीछे पड़े। हम त सोचन लाओ, दो चार लोटा दे दी गरमाए का अपन पानी नहाए लिए, तनी जियरा फरफर होई जाए, तब बुढ़िया बैठ के हमें डांटा थी, जाओ, रोगियाए जाबो जो ना नहाबो तो ऐसे रहबो तो, ऊपर से मोट का शरीर लेके, दहिया में न जाने कितना चर्बी बा। गर्मियो नहीं लागत भतार काटी के। यही ठंडी में काके जाई नहाए, मरैया है का हम? हमार पतोहिया तो हमरा जियरा और आफत करे रहा थी। बहिनी, अभी 4 दिन भा है, चारे दिन भा वही नहाए हन, फिर कहा थी कि चलो अम्मा नहाए लो, पानी गरम करे हन। रोज रोज नहा भैया बाबू लोग, तो ठंडी नाई पकड़ ली, हाँ? ठंडी पकड़ ली तो केउ आई हमरे कामे? केउ नाई आई? सब अपन धोती झाड़ झाड़ निकर ली हैं। कहीं अम्मा हमें ई काम है, ऊ काम है, ना सरिहे, ना मिजिहे, ना कौनो ध्यान, कुछ नाई भैया बाबू लोग, कुछ नाई। तो हमरहू नाम है जीजी, रोज हम नाई नहाए वाली है, जानियो? जाए अपन अपन काम करे, हमरे में ना फंसाए, कह दियन हम। यहाँ का दादा खजुआत बाटे, कमरिया काहे खजुआत बाटे? पेटवो खजुआए लाग, का होत है आखिर ई? अरे दादा रे दादा, गर्दनो खजुआत बा, ई का होइगा हमरे? ई दादा, अरे बाप, अरे माई, अरे मोरी मैया, दैया रे दैया, अरे बाप रे बाप, बहुत खजुआत है, ई का होइगा? कब्बो तो ऐसा नाई खजुआत रहा, इतना ठंडी बीत गए, ना नहाइन ना धोएन, वह एक दिन नहाए रहन 4 दिन पहिले, तब नाई खजुआन, आज काहे खजुली धइलिस? अरे बाप रे बाप, अरे हे दखिनैया, दखिनैया रे, का भा अम्मा? अरे दखिनाही, खुरपा ले आ, खुरपा ले आ, हमर दहिया पूरा छोल दे। ई का अम्मा कहा तू खुरपा ले आ, दहिया छोल दी? का मतलब है तहार? अरे दखिनाही, अरे भतार काटो, तुहैं बीन के पड़ा है, नागिन डांस के पड़ा है? या हमार जान जात है खजुआवत खजुआवत, और तू कहत हू बिनिया ले आई। भतार काटो। अरे बाप रे बाप, पेटवा खजुआत है, कहूँ गर्दनवा खजुआत है, कहूँ पिठिया खजुआत है। अरे बाप रे बाप, ए ले, हे दखिनहिया, खड़ी होइके मुँह ना ताक, ना ताक मुँह, जल्दी से जा, जा लहसुनवा ले आवा, बढ़िया खून का, आ ले हमरे पिठिया ठिया लगा दे, पेटवा तो गर्दनवा तो ठीक हो जाए। अरे बाप रे बाप, बहुत खजुली पकड़ लीस हमरे। जा अम्मा, तहसे कहत रहन, जब 6 महीना पे एक दाईं नहाबो त का खुजली नाई पकड़ी? 4 दिन पहिले नहाए हो वैसे एक लोटा एहर, एक लोटा हेहर, त का गंदगी मिटत है शरीर का? तू ही बताओ पहिले, जब नाई नहाबो धोइबो त खजुली नाई पकड़ी त काउन पकड़ी? दीमक लग जाए एक दिन, दीमक तारे शरीरिया में। अरे मोरी दादा, कौनी ओर भागी? कहाँ भागी रे? जल्दी से दखिनहिया भतार काटी लेके उतन आई। कहाँ के बोला थे पंचायत करे है, तोका पंचायत लाग है। अरे मोरी मैया, बहुत तेज। अरे बाप रे बाप, खमर, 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 खमर खजुआत बाटा है। अरे दादा, अरे दादा, बनवरियो नाई बाटा, कहाँ चला गए दहिजरा पुतवा? वो बहुत खजुआए बाटा है। अरे बाप रे बाप, का होइगा हमरे? बहुत अच्छा भा, बहुत अच्छा भा। मोटकी के साथे ऐसा हुआ तब अच्छा है। रोज कहा करनी अम्मा, चलो नहाए लिया, चलो नहाए लिया, तब त नाई सुनात रहा। आज जब खजुली पकड़िस, तब भले दिमाग खुला। अब जाओ लहसुन का पेस्ट बना के लेके आन के पीठी में लगाई। अपना तो परेशान हुअबे करिहैं, आ हमहू नचाए रही अपने हाथ तरे। बहुत एकदम गुस्सा लागत मोटकी के ऊपर, भैंसिया के ऊपर। कान कहिया करा बुद्धि हुई। चली अब लहसुन खूनी, उहा एक ठो काम बढ़ी गए। इतना कुल कम काम रहा था घरा में कि मोटकी के काम बढ़ाए रहा थी। नहाती धोती त का करे कि कुल हमें करही परत। अरे ला रे जल्दी से। त हमहू का करी था, इन्हा ऐसा मटकत नाई छोड़ब। चली था ना, खूनी त है लहसुनवा, लेकिन लहसुनवा में चली था मरचा भुरभुराई ली था, तब इन्हा लगाई था, तब मजा आई मटका का। अरे बाप रे बाप, कहाँ रह गई दखिनहिया? इस घर का ही पतोह कचुआ ही, इस घर के पतोह कचुआ ही, ये कचुआए लेकिन ना है, इतना जीव कचुआए दिए ने रे, उन्हें कहते घर दुआर छोड़ के कहूँ चली जाई। अरे बाप रे बाप, ई खजुआत नाई तो कहूँ भाग बिगड़ जातन, लेकिन हम का करी, मजबूर है दादा। दखिनहिया, आ गए ना अम्मा, बस लगाई दी था, अब लेटो, लेटो। हाँ, हाँ, जल्दी, जल्दी लगा। अरे बाप रे बाप, ई तो और तेज फफा लग गया मोरी मैया। आ! अरे दादा रे दादा, रहा रह जात है। अरे बड़की जीजी, का होइगा तुहैं? अरे ललकी, लैली जनवा दखिनहिया भतार काटी रे मोरी मैया। हाय रे बाप, रमवा रे रमवा, का लगाई दिया रे भतार काटो? का लगाई दियो? कहे रहन तसे लहसुन का पेस्ट लगावे का। तू हमें मरचा लगाई के, मिलाई के लगाई दियो, हाँ? अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया, आ, आ, बड़ा भब्बा था दादा, अरे मोरी मैया, अरे ललकी, ले आ पानी वानी रे, धोए दे हमार पिठिया, लगाई दी दखिनहिया, निकाल ही जनवा, अरे दादा रे दादा, आ, आ। अरे बाप रे बाप, काव लगाई दिए रे, काव लगाई दिए रे दादा रे, भतार काटो, काव लगाई दियो, बताई दियो तू सीध कायदे से। ठिकाए भर जाई, ठिकाए भर जाई, तोहार खैर नाई है। कौने जन्म के दुश्मनी निभाई लिए रे दखिनहिया। अरे दखिनहिया, काव लगाई दिए बड़की जीजी का, काहे लगाई दिए मरचवा? मरचा लगाहन मरचा, बहुत कूदत उछलत रही, बहुत रौब झारत रही हमरा ऊपर। आज से इनका रौब झारब छूटी जाई भैंसियों का। 8 दिन से नाई नहाए ही, एक दिन नहाए ली त मार उछले आई, और खजुआई दिया त हम्मे दौड़ाई हैं, पाई गई सजा। अब आदतिया छोड़ दी हैं, अब रोज नहाई हैं, रोज का रोज नहाई हैं। ठीक नाई करे ललका जीजी, बड़ा अच्छा करियो दखिनहा, बड़ा अच्छा करियो। ऐसन मनइन का आदत ऐसे छोड़ावे के चाही। अब त रोजे नहाई है भैंसियो, तब त ठंडी में बदबुआत रही, बैठी उठी त जैसा लागे अब उल्टी होइ जाई हमरे।